रेट आए, इन्हें मोल भाव ना होता। अरे देख ले सेठ, 200 की। 2500। सेठ, बतिया माना। बाबा ना कहते, फिक्स रेट है हमरे किहाँ, एको पैसा मोल भाव ना है ना भाई। ना, देख ले, पड़ा तो 200। 2500। अरे, 2500। अरे, भागा, ससुरा पगलाइ का। अरे, ससुरा पगलाइ का। नहीं तो ओकर रुक जा, आवे जो ओकर गाड़ी ले लेना ही, साइकिल से चलत है। नहीं चला, जो हम पहले बताए रहे, गाड़ी मांग नहीं पाए। चला, हाँ। मजा आए। दुकनिया देखे है कि नहीं? नहीं क्या? ये? बस के दिखा तो। चला, आएगी दुकान। देखा, बातें। अरे हाँ भैया दुकानदार। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? वाह भाई साहब। चला। भैया यार, बैग उग दिखाओ लड़के को। बैग चाहिए? हाँ। ए छोटू, 12 नंबर बैग दिखाए तो इनका। और वो सरसों तेल है? अरे यार भैया, कपड़ा की दुकान है, तेल चटाई वाला दुकान ना हो। बैग देखा। बैग वो कितने का है यार? ये है तोरे खातिर पुराना अपन का यार? नहीं, नया है भैया, ये झरना है, वही है। मुसवा ने का चाट अरे अगर फट अच्छा, बैग रखा, बैग छोड़ा पहले। देख ले, फिर जौन तोका लेके थोड़ा हिसाब किताब करत है। लिपस्टिक आए हो? यार, कपड़ा दुकान लिपस्टिक कहाँ तो मिली? अरे, कहाँ मिली भैया? किराना स्टोर ना, वहीं मिल जाए। अच्छा, हाँ, हमारे का चड्डी दिखा दो, 90 नंबर, अंदर भी है। हाँ। देखता ना राजू, दिखाओ, 90 नंबर। देखा, एक से एक न्यू मॉडल आ गया, देखा। अरे यार, ये कौन चड्डी दिखाओ? अरे भाई साहब, अंडरवियर दिखाओ यार। ज्यादा ना, हाँ। गांड फाट गया, लेकिन चड्डी ना फाटे। अरे भाई, हमका एक जिन दिखाओ। अरे बहुत गांड फाटे, चड्डी ना फाटे। नहीं, नहीं भैया, मेरी चड्डी नहीं, हमका अंडरवियर दिखावा। ये जो रात है लिए। ठीक है, पता है मैं किसके चड्डी दिखावा था यार। यार, जब इनका पसंद ना, ये सब लग गया था। ना, जा, हमका कहना चाहिए। इनके खुले रबड़ वाले दिखावा। खुले रबड़, जिन बाबर पंचर दवा। हाँ, दिखा दे। ला, यो जा देखा। ई हमरे हो तो गलत ना, मोर जंगाई हमरे हो। अरे हो जा, या देखा, या। अच्छा, भैया। टेक्नोलॉजी है में। एक सौ निकल रहा है। एक ही और। हाँ, रुको। मैं दे लड़के के पता है। आइए ना, तो पास हमको अरे बहुत बा यार, ऐसे दिन का दुकान आज बेइज्जती करता है यार। अभी बगली वो लगावा। ले, ये अरे, डीएस लगावा यार, इतनी बड़ी चड्डी चाहिए हमका। अरे यार, इतना बड़ा? और इतना का? बड़ा? दूध मिला के खेल के इतना बड़ा। बाना का तोरे पास? का भाई, लगा दिखाई यार। देखा तई, रुको। यार। हाँ, दुनहा जो मिला के इतना होता ना, इतना एक चड्डी चाहिए यार। अरे भैया। बोला। हाथी वाथी जी आए यार, का कि हाथी के लग जाता है? हाथी के ना यार, हमका चाहिए, सुनो, हमका दे रहा, वो तो फोन आओ यार। दे जी पार्टनर। साफ सफाई काम करो भैया, कुछ नहीं लेंगे यार, टाइम पास करने आए हैं, हमारे दोस्त हैं। अरे यार, अरे तुम लोग काम करो यार, सबसे मजाक कर रहे हैं आप लोग के साथ। हाँ। काम करो, काम करो। एक मॉडल वाला, ई वाला मॉडल देखा? हाँ यार। ऐसे डउबे कम से कम ऐसे निकरे। हाँ? न्यू मॉडल लो, अब लॉन्च भाई। हाँ, हाँ, अब मोड़ा, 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 ये सही ना? ये सही है, मोड़ा। मोड़ देते हैं। मोड़ा, मोड़ा। अरे, ऐसे मोड़ा यार, जल्दी से। वैसे ही तोहरे हो जाए, तोहरे हथियो बरे हो जाए। हाँ, ठीक है, बढ़िया बा। मतलब, मोड़ा यार, बढ़िया हुआ, का तू पहले को दे। ला, भैया का डोरी डाल ले। हाँ। पन्नी में करेगा? पन्नी में जिंदा थोड़ा। अरे छोटू, चड्डी वाला पैसा कहाँ है, बम्बई वाला जो दिया था? अरे भैया, कहत रहा हमार पार्टनर हैं, दोस्त हैं। अरे यार, पार्टनर हैं, दोस्त हैं, तू ऐसे फ्री दे देबे? तोरे मुँह लखे भैया, हम तबे जाए देउ। ना, हमार मुँह जिन लखा, हमार सब कुछ लख लिया। देख, खाई ले हमका तू। एक दिन का भैया, आओ, ये फिर आई है। उनका अब मलकिनिया अरे, का आया था। बहुत फराड मनइया है। उनका खरीद देखा था। चला, देखा जाए, तोरे उतम लिख के काट लेब अगले पगारी से, कहाँ घबराता? तब तक लगा ले साड़ी उड़ी, उन छितरान आउ कर ले जा। हाँ, बैठे न बैठे काम क्या है तू, हाँ? अरे यार, बात है। और तोहार अंग नाहीं निहुरता है। चार सेट जौन साड़ी कल गई, पैसा केकरे लगे है? ए, लगे, हटाओ लगे। भैया जय राम। जय जय सिया राम। का हो परदेसिया? अरे ठीक है, परेशान यहाँ साड़ी भी दे। कब आया? अरे का बड़ा पसीना वसीना होता है। अरे भाई। छोटू, पानी ला दिए, लाइ दे इनका तो। तो भौजी कैसे लेबू? अब बोतल दे दे भैया पनिया में। बड़ा पसीना उसीना होता है, गाड़ी वाड़ी नहीं। दोपहरिया में कहीं हमका चला साड़ी खरीदे। हाँ। अब बतावा भाई, करबो छोटको हमार लइके चला गा गाड़ी, हम कहे रहइ दे, आ जाए संझा चलब, कहीं नाही, हमका साइकिल से लिया चला। अब देखत है। ओ, बड़ी दिक्कत है। का भौजी? बहुत दिन बाद भैया के लिया क्या हो? साड़ी ओड़ी। करिए भाई, यहाँ लिया का? का दिखाई? साड़ी। साड़ी दिखावत जा। भैया, तनी हिसाब से दिखाया। हाँ? कैसे लेबू? साड़ी। साड़ी ना जोन देखा ले भैया, तू पिया यार। अरे भौजी के सेवा ज्यादा अरे ले जा। साड़ी ले जा। हाँ। देखा, ये दिखा भैया, बढ़िया बढ़िया साड़ी दिखाओ, खोल के दिखाओ। साड़ी में इतनी खूबी है, खोल के दिखाओ, तब बताओ। खूबी है कि जितना ही कही उतना ही कम बाटे। अरे भैया, इनका पहिने के अपने माई भी तो ना ले आए। का हम राड़ हो गई, का कर दे यार, एक बात है भौजी, भैया अरे ना, बता, जिंदा है, समझा? भैया रही तब चले, भैया चला जाए तब चले, इतनी खूबी है, हमें कुछ पूछे जी। अरे भगवान, अब इनके जीते हुए राड़ कह देता है हमका। हम ना करते भौजी। भैया अब जियत है। अबे यार, तोका हम कई दाएं समझाए। कैसे कस्टमर सुबेरे सुबेरे तीन ठो विधवा मेहरारू आई साड़ी ले, तब से एकदम झल्लाना। सब ये विधवा ना हो भैया, सेनुर लगा है इनके। रंगीन साड़ी चमक धमक वाला देखावा, ये विधवा ना हो। देखी, देखी, सेनुरवा देखी। आवा जाए ला बढ़िया देखावा। हाँ, देखा भैया। देखा, ये देखा। अरे, ई कौन परजौटी साड़ी? अरे, देखा ना, जवान है हम। बढ़िया, बढ़िया, भैया, 5-6 हजार वाली ला, बक्सा वाली। 2.5 लाख वाली ले आई क्या? ना, इतना बड़े यार ना। ना, देखा, बक्सा वाली। देखा ना, डब्बा वाली सेट देखावा। ई वाली ना मंगा रहे हैं, मंगा रहे हैं। अरे, लाइक भग भग ना आए का? ए, देखा था कैसे कैसे कस्टमर है। ला, पकड़ा, भौजी, देखा, ला। देखा, कपड़ा ही देखा। अरे, ऐसे कैसे बहावत है? देखा, ला। समय सही दिखावा भैया, पैसा हमार लगा है, बाबू के ना है तो। अरे, ठीक है यार, मालिक काहे रुबात है? दिखावा ढंग से। आओ, तो डब्बा वाली ना है कहाँ? बहुत डब्बा वाली है भैया। डब्बा वाली दिखावा यार भैया। ला, एकदम हीरोइन लगबू तू। हमार शादी होइ गई है, अब फिर ना होइ जाए। इनका पसंद ही ना आया। डब्बा वाली दिखावा। डब्बा वाली ला, डब्बा वाली। डब्बा वाला अच्छी से लावा, जौन जौन साड़ी दिखावा ना कोई दुकान में पाए। हाँ, 3 नंबर उठा ले, डब्बा वाला। बढ़िया दुकान खुला बा, वही चला। हाँ, तो ना जात रहे, एक दे देंगे। ये एक हटा भैया, एक हटावा हो, ले जाओ मुर। रुका, रुका, रुक, देखा था ये, रुक, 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 ये ना नहीं है ना। हाँ, हाँ, ये बढ़िया साड़ी है। हम बना लेंगे। ला, ले। सिंपल है का ये सब? अरे, ये तो सब बॉलीवुड में हीरोइन हीरोइन पहने। कलर बढ़िया बा। देखा, देखा। फूल जो है ना, ये तो ना, ये हमका गुलाबी, गुलाबी यार, पट्टी में रंगो लग रही ना। हाँ, हाँ, ये एकदम से। ना, इनका पसंद ही नहीं आवता है। तोरे पास ये ते साड़ी है और एक कोना है। तनी ऊंचे क्वालिटी। अरे, चमक चांदनी लइया भैया, जौन किनारे डब्बा में रखी है। चमक चांदनी वाली? हाँ, चमक चांदनी वाली। चाहो? नहीं, चमक चांदनी जौन कल आई है सेट। एकर फोन बहुत आवत है। हमेशा मोबाइल तोहरे। काले देखत है। ये दू डब्बा बचा है, जौनन से छह डब्बा रहा, काजल राघवानी आ रही ले गई, आम्रपाली ले गई। आम्रपाली ले गई। ओकरे बाद सही लागत बा। ओका खोला, ओका खोला, देखी। अरे, ओका बंद कर दे। ये हम तो काट ले। एक हटावा, एक हटावा, एक हटावा। हटाओ दे। सावन लागा, ये हरियर हरियर अच्छा लागा। हाँ, ये ले भाई। दाम काम नहीं कर। देख, ये देखा। देखा भौजी, हमें पसंद एकदम कलर ना पसंद है, रखो पहले। कई दिन मालकिन हो जाई दे। लेकिन एक बात है भौजी, पसंद तो यार बहुत लाजवाब है। पता नहीं भैया मेहरारू के करें भैया, एक ना देखा था। पता नहीं भैया कैसे पसंद करें मेहरारू। हमारा भैया हर पसंद काम नहीं करत हैं हमारे घर। हम कहीं जनमे ना करके करें। अच्छा, एक बात है भौजी, देख किनिया वो। भौजी, ये देखा, इतनी गोरी है तो भैया करिए, कैसे भैया पसंद कर लेंगे? रामू करिए रहे हैं, सीता पसंद कर लेंगे। समझा? का बरे, को लगाया? हाँ भैया, बस देख लेते हैं। भैया, हम कहीं चड्ढा पकड़ रहा है, तो हम लग गया। चला, ले जाए, कल ले ले तू। अपने बाबू भी तो ले जाए, भाई। अरे नहीं, पहनी। आज का लाऊं तो बतावा, ऐसे ऐसे चला, वो ऐसे हरियर हरियर चूड़ी खरीद दे, सावन लागा, पहन ले सब। अरे वाह, ये कमाल, चाहे चूड़ी खरीदे, चाहे जवन खरीदे। और खरीदबा। भैया, सब कुछ काट पीट के आपस के मनई है, ई तोका 4000 रुपये पड़े। अब बतला तू हमका का। अरे भगवान, 4000? एकदम जान ला आप। अरे, 4000 लाए बा? अब बतावा। भौजी, तोरे खातिर है, और एक तो बता ना छोटुआ, 6-6 हजार, 10-10 हजार साड़ी बिचा था। बोले जिन तू सब, हमार पर्सनल ग्राहक है ना, हम चाहे जो रेट बेची। एमे का हो? सोना ना जड़ा है का? ई सब डायमंड के मोती गुजरात से पर्सनल जड़वावा गा है एमे। अच्छा। हाँ, तोरे खातिर रखा, एक सेट बचा है बस। कौनो क्वालिटी है ना, ना, इससे कम करा, इतने ना देब हम। अब ओसे कम ना, 4000 की बात ये, चलो सब 50 रुपये कम दे दे। नाही, हम उतना ना देबै, 50 इतना ना, ढेर 10-20 कम करा बतावा। करा। 50 कम करता है मालिक, हमारे तनख्वाह कहाँ से देबे? हो जाए। ना। देखा भौजी, तोका हम बहुत दिन से जानी था, तू हमरे खिया मरे भाई बियाहे सब लग जा तू, कहा बात या 500 कम, 3500 दे दे। नाही, हम 401 रुपये का रखा। बतावा का किचकिच करे यहाँ? चुप रहा, हमका ले दे, जो ले दे। नाम खराब कर दिया तू। थोड़ा दे दे, घटावा। नाही, हम नहीं। 3500 दे दे भाभी, बस। नाही, हम 400 रुपये देबे, देखो देना जा। हमका पसंद आए तब या लेते, ना लेबे न करे। चला है, तो तोहार बात ये, 100 और कम कर दीन तू, 3400 दे दे बस। लावा दे, हटावा थोड़ा। 400 का भैया? छोड़ा, खत्म करा दी। नहीं, हम 400 रुपये देते। का बताओ, बताई, मंजूर है ना पड़ता है। कैसे ना पड़ता है? ना पड़ता है, खरीदो ना है ना। चलो, कहा बात ये, 200 और कम कर दिए, 3200 दे हमका बस। ना, ना, 400 रुपये दे बस। 400 ना देबा ना? ना पड़ता बस। चलो, तोहार बात है, 3000 दे। हमका चाहबे नहीं। चलो, छोड़ा। चलो, दूसर दुकान। तो का कहा था तब? ना, इनका 400 देता बस ना। अरे भौजी, रुको, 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 आवा। और कुछ बढ़ाई दे। 1 रुपये ना, 50 रुपये दे बस। अरे, 50 है ना, बढ़ा दे। तू चुप रहा, तू दुकानदार है। ले, अच्छा, आवा, लइ आवा, लइ आवा, आवा, बोनी करी, लइ जा। लावा दे। तै दो 400 रुपये का। पैक कर भैया छोटुआ। गत्ता लइ आवा। अरे, हमें आ जाए। इतनी बड़ी झिल्ली ना आए भैया, और बड़ी झिल्ली और छोड़ लगा ले। इतनी बड़ी झिल्ली लगाओ तो और सामान ना आए। अरे, बढ़िया झोला दे दे, बाजार सजार करे लाए। अरे, जाए जब हमार इनकर मैटर है। अच्छा झोला देवा, बाजार उजार जना कइ लेवा करी संझा सुबेरे। तनी बढ़िया झोला दे दे ना। झोला झिल्ली ना, ना, ऐसे ले जा भौजी। तो दुकान ये जोन दे दे अब की होबे तोरे खातिर? बाजारी में कैसे कहूँ? ना, ये का हाथे दे, दे दे झिल्ली गया। तू 3-3 रुपये बचावत है, फिर देख या, ले। तालिबान पन्नी और हम दे तो ना केहू के। नहीं, चला। पन्नी बांध दी। कच्छा लइ जात हन, पन्नी ऐसे दे दे। कच्छा लइ जात हन, क्यों नहीं पहना भेज ले, जा, एबरे ना पर। पैक कर भैया, पैक करा जल्दी जाए। ओमे अउबो न करे, छोट पन्नी लगावता, तबही बड़ी पन्नी लगाए रहा। इनका दिमाग वही ना काम करता देखा, है। दूसर पन्नी ना आई ना। कहाँ सब रखे रहा था? आइए, तोका मुँहते के रहे, तू और कुछ करे के रहे। सेठ यार, दुकान बहुत बढ़िया है, लेकिन माई ढंग के ना रखे यार। ऐसे के मुँहता था आधा आधा घंटा? अरे यार, चेनी फंस, चेनी ना, चेन ना, डोरी फंस गई। पता है, वो तो भेज दिन हो, खोल दिन होते। 17 रुपये के पन्नी दिवावा था। चलो, नाश्ता अगर हमारे पगार में काटा पैसे। ए, शांति दा जल्दी। दे भैया, दे, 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 दे। ए भैया, पैसा ले भाई से, कान कैसे, कैसे मनई रखे हैं। हाँ। बस कर दे, दे। भैया, इतना पैसा ली ना, तब वो बहुत अरे, बहुत सामान लेकर जनता है। कभी पगार उगार आए, छुट्टा है भाई, थोड़ी देर बाद आए, ले जाए। फिर एक दे तो मैं बराबर कर दे। 100 रुपये दा। ना, देख ले। दा जल्दी। अबे सामान लेके जनता ना है। ले भैया। बड़ा होशियार बना, बस ले लेते हैं 500 रुपया। समझ में नहीं आया। 4000 गाड़ी कैसे 400 रुपये की? हमका ऐसे समझे, हाँ? A few moments later. सुन ए अरऊ हमार एगो बतिया, पड़ल खतरा में जीवा संगतिया। ए भैया, क्या बोले, काम धंधा नहीं है का? ए यार, बाहरी कुछ लोग होते हैं। ए जयराम। जयराम, जयराम। तो सवाई होता से। ग्राहक ना है, का हो बाबू, घर समझे आ गया का? हाँ? का भैया, का हाल बा? ठीक है, कहा तो? अब काफी दिन बाद, एको हफ्ता बाद आया। हाँ यार भैया, हमरे पहने कपड़ा ना रहा, बढ़िया तनी पैंट शर्ट दिखाई देते का। भैया, शर्ट दिखाई देन तो। पहले शर्ट दिखावा, पैंट तो बा यार, फटे ना आया है। एक हम लगे, एक हम ना दिखाओ। डबल एक्सेल दिखाए तनी। और भैया, सब ठीक है? हाँ, सेठ, सब ठीक है। 72 का रहा, बढ़ा ले मना। बस, बस, ना, ना, बस, बस, सही है। इतने? बहुत आपके रेंज में है, स्ट्रेचेबल है, एकदम सब कुछ परफेक्ट है। का रेट में है? प्राइस कितना है? एक मिनट देखी छुटुआ तो। आप खातिर भैया 2500 रुपये पड़े, एकदम सब काट पीट के। देख ले तनी हिसाब से। पैंटो लेबा? नहीं, पैंटो बा, तनी शर्ट भी दिखाओ। इनका हम चीन्ही थी। हाँ। 2500 रुपये। ना, जाए के बहुत खास आदमी हैं भौजी के। वो है, जानते हैं, खेडू है। नहीं। ये 2500 रेट कहाँ सेठ? ले आया कि मजाक करे आया? यार, 2500। देख ले सेठ, 200। अरे? फिक्स रेट है, 2500। आप मार्केट 200। 2500 बोलत है ना। हम इतने बार अब कहा, अगर परे, दे दे ना परे, कौनो बात ना है। जरूर यार। 200। उठा तो। हाँ। निकला ये। पगलाई का? दूसरा पगलाई। पगलाई का?